बे दुल्हनिया कहत है, हमरे मुँहे अंडे बंद निकले, शांत रहो। देखत है साले इतना हगे हैं रे, यहीं पूरा हमारा लुइये खराब हो जात है। खटिया के नीचे बैठल चोरावा, खटिया के नीचे छिनार हमार मटर है कि दुकानी के शटर है। जब देखा तब छिनार, इतना दिना होइ गया बे, इतना बड़ा बड़ा फूल फुलान बे, लेकिन एक्कौ मट्टे में बे साले में दाना नाहीं पड़ा बे। बतावा। ओ ससुर, लेइ गए रहे, कहत न रे दादा, लइ जाबा छिट्टे मान एकदम चपुआ फरे बड़ी बड़ी। छिनार, छिनार एकर देखत देखत हमार बरौनी झरि गे। बतावा इहे। ई का हो, जवन दू चार पट्टा लेहेउ रही, कौनो सारे गाँव वाले हमें लागत लवंडा न, लवंडई करत हैं। अच्छा। हाँ, करा दोसई लवंडई, कौनो दाँव देखाई जाबा न, जवन लाठी फैका के मारब, जान हथवा गोड़वा से टूट जा साले। बतावा, जवन रच के लगा बाटै, सोचत ही रचिक सियान हो जाए, तोरी खाई, एहन सारे का कब तोड़ लइ जात हैं। अरे राम रे राम, एक टा सरवा में सरसइयम कौन हगे रे? बतावा, इहीं बगले मटर बे, इहीं आलू बे। तन साले इतना इतना कवन हगे बाइक में? एक बात बा, अगर देखे होई बेटवा ने, जवन लाठी मारी जान ले से गाड़ी में घुस जाए, हो जाता सही साले। लेकिन करी का, अब रात बिरात बैठन साल देखबे न भे। या आरिन बगले खेत बा, लेकिन हम रखाई नाहीं पावत ही। केस बुढ़ऊ, आज बहुत गरमान है काहे? बे, दुल्हनिया का बताई, या देखत नाहीं है? देखत है तो बहुत गारी वारी देता केहू के। अरे तो का गरियाउब न त का ये पूजा करब? देखत हूँ ही बगले मटर बा, एक एक मटर लगी बा, तवन साले देखत हूँ तोड़ लइ जात हैं। तोड़ ली का छिमिया की? अरे ना दुल्हन, छीमी में हाथ जिन लगाओ, नाहीं जान हमारी दुश्मनी होइ जाए। का भा? यहाँ बरे कबे देखत हूँ हम चिखबन भए, तोहन चली जाई दी तोड़ के। उहे त कहती रच के चीख ली। बे दुल्हनिया कहत है, हमरे मुँहे अंडे बंद निकले, शांत रहो। देखत है साले इतना हगे हैं रे, यहीं पूरा हमारा लुइये खराब हो जात है। ई बताओ, हाँ? कैसे चले? आए रहे हम के रच के से घूमे टहरे आए रहे, देखे तू गरियावत ओरियावत है केहू के बहुत। अबे दुल्हन, तू हमें गरियावत देखू ने। हाँ। बाई चांस जे हगे हन अगर पकड़ाई गो होते ने, ऐसे मारत दिखाई। बाबू, तोहरे खेतवा में कम हगे हन, हमरे खेतवा में और हगे हन, मंगिया मंगिया, बहन देख के अउते है गोहूँ। यही बात से हमें गुस्सा लागत दुल्हन, जान ले, गरियाउब न त कौन कर सक पूजा करब। का बुढ़ऊ, तू धनिया बोए हा का? अरे दुल्हनिया, धनिया छोड़, जानते हैं? धनिया ऐसे ना आई बोए, ये हमरे बेटौना ससुरारी से आई रही। अच्छा, पलकियो बोए हा? अरे दुल्हन, सब कुछ बोए बाटी एकदम टनाटन। उहे तो देखत ही। बतावा सारन के। खोट ले जाई का? अरे दुल्हन, ओका छोड़ा, देखत हौ सारे माँ मटरिये उचारे जाते हैं। देखत ही तऊ। अबे ही बड़े गुस्सा लगा बे, गरिया ससुर एक दस आखर। लागत बा सुनई के मन बा। अब एका रखावे के पड़े, नाहीं त हमार एक्को मटर हियाँ बचे उचे ने। कहती रच के तोड़ ली। अरे दुल्हनिया, तोका तबहीं समझावत है, जाते अपने के हम खाते ने। हमरे के अबे छोट छोट बा। हाँ, जाए भैया, ना मिले, कभी जाए नहीं, नहीं परा हमरे के अबे। अब परा हो चाहे ना दुल्हन, अलग के बात, जा अपन वहीं अपने के हम खात पियत जा। देखा ठीक बा, तब हम जाते ही। आ जाके तोहे रोकत है। चली महू घरे दुआरे देखी गोरू के, अब एका संझा सबेरे रखावे के पड़े, नाहीं मटर फटर एक्को मिलबे न करे।